ए रे, ले, पहिराओ के? हम ना पहिराई। कटवाओ करब सरऊ अबकी जाए। पहिराओ, पहिराओ। पहिराओ सार। हमार बाबू मरी। जल्दी पहिराओ रे, देखत है बा। अरे पतिया नतिया पटना बा, अरे पतिया नतिया, पता नाई काउ काउ करवैबू हमार रानी। रुकी रहा लगाई, कहाँ बाटू तू? लग गई हो। बियाह में जना सरवा कौनो सुकून ही नहीं आ रहा। हेलो। हाँ करेजा, कहाँ बाटू? कहीं ना, घरे आई। घरे आहू? ए, तबने कभो कभो अचारो ख्याल कइ लेवा करे। त आवा ना जल्दी मिले खातिर। कहाँ? ए, यहीं, छुनछे घटवा पे। अच्छा। हाँ, आवा जल्दी। ठीक है, आवत है। ए, अब कितना तड़पैबू हमार रानी। अब चोरी चोरी आवे पड़ी ना, तो पाए देख ले ना, हम अभी ना आ पाई। अरे आवा ना, घूंघट ओढ़ के आवा। ना, जब तुमसे शादी ना करते, तो मिले ना आई। अरे त आवा ना, शादी तोहसे अबहीं करत हई हम। पक्का? पागल हू का तू? करबा ना? हाँ, हाँ, एकदम करब, तू चिंता मत कर। पक्का करबा? हाँ, हाँ हो। हाँ, बताइए। आवा, आवा, जल्दी आवा। लहरिया लूटाए राजा, अरे मुहावा पर डाली के चदरिया लहरिया, अरे लूटाए राजा। आज मेरी शादी होगी, बहुत खुश हूँ। ज़्यादा मेहनत नहीं करना पड़ेगा क्योंकि आधा काम तो मैं करके आई हूँ अपने शादी वाला। ले जाते हैं, मिल के आते हैं। पता ना कहाँ चली गई वो। कब से बुलाए है या मोबाइल में 3 बज गए, पता ना कहाँ चली गई वो, मिलता ही नहीं। आज हमें इनका बताई। के हो? तोरे कैसन दशा बना है रे तै? तुम ही बोले थे ना कि शादी करेंगे। अरे शादी है जंगल में तोहई करब हम? हाँ, तो मैं सब तैयारी करके आई हूँ। ए पगले ये है। अरे हम तोहका कहत रहे, ए जंगला में प्यार मोहब्बत करे बिनु बुलाए रहे हमार रानी। तू कहाँ समझ लू? तो मैं बोली थी कि मैं तभी मिलूंगी जब शादी करूंगी। अरे तब ये कहाँ शादी करी बतावा? अब यही बाटी हम ये प्यार मोहब्बत थोड़े कि तुम्हें शादी हो बताओ। मैं कर दिया बस। का करे? तैयारी ये लगा के इसको पहन के, मंगलसूत्र पहन के आई हूँ, साड़ी पहन के आई हूँ। एक बात कही? हैं? तू हमका ना एकदम छछुन्नर दिखात हो। अरे तोहे हमें प्यार मोहब्बत करे में बुलाए कि तोहे हमें ये शादी करे में बुलाए? हाँ, तो बोले तो थे ना, तभी तो मैं करके आई हूँ। अरे तो शादी ये बाद में करे में कह रहे हैं ना। ना तो। ए बाबा, का बताई? बताना क्या है? चल के शादी कर लो। कुछ तो करना नहीं है, सब तो मैं करके ही आई हूँ। अरे कल क्या ये हो, तो हम जो सोचे रहे का होए हमार रानी, बताओ, अच्छा, बताओ तू। अब बताओ, हम तो हैं इतना दिन हम इतना भटकत ही हैं, हैं? अभी जब हमारे से प्यार न मिले तो कैसे शादी हो जाए? तो एक बार पहले खेला हो चाहे था कि नहीं? आजकल जानत हूँ, सारे चिंटुआ शादी करे, खेसारिया शादी करे, यह कुल पहले करे रहे कि नहीं? पता नहीं। तब पागल हमरे साथे पढ़े रहे। हाँ। हाँ। तो उहे बनाए कि हम शादी करवाई है तोहरे साथे पगली। अच्छा। हाँ। ठीक? चल, आओ मिलिए ना। चली जा रही है उम्र धीरे धीरे। अरे घोड़ियन की जाता है, दौड़ता है, हम घोड़ा ना है रे। अब न छोड़ा, अब न छोड़ा, बहुत दौड़ा है, अब तोका एकदम नहीं छोड़ब, परेशान कइ दिए। हर प्यार में अरे भटकत रही कई दिन से, भेटाइल बाड़ू आज यही दिन पे है। और रानी, ए, इधर ये सुनो ना। अरे अब एका हटाई दे, अब एका हटाई दे, जाना। बड़ी पगलेट औरत है। हटाओ रे एका। पगलवा देबू का तू? तोसे प्यार का कइले हम सरवा? कहो करेजा, आखिर जहाँ ऐसे यहीं ला जाबू, मनई प्यार के थोड़ी करत पहले, शादी से पहले। हाँ? ठीक है, घर जाओ अब। घर? जल्दी, जल्दी देता, घंटा लगा, खाना बनवाई बा। आज अंडा खिया दिया। जा बाबू। कहाँ दे? हाँ बाबू, चला तनी देखा जाए तो चला। चला ही घरी पहले बताई। चल देखा जाए ते। चला। कहाँ दिखात है? चल। का करत है? अरे चाचा, आज था मिले। कैसी? ओ, वैसे। तो फलाना लड़के वाला संजय ना? कैसे मिले आए? हाँ? कैसे मिले आए है? बताओ। तू केकर बिटिया हो? कहाँ खाओ तू? चाचा जी, हाँ। हम शादी करने वाले हैं। किससे? का करत है रे? का बा चाचा? अरे साहब है, देखा का करत है रे मंदिर में? नहीं, का करे आई हो वो? मैं शादी करने आई हूँ। शादी है जंगलवा में करबू? अरे, ओका पकड़, पकड़, पकड़। कहाँ जाते रे? पकड़, पकड़। ए, नहीं, इनकर का करबे? अब। जंगलवा में का होत बा? का करत हउ ये? वो शादी करने के लिए आई। गाड़ी में बलबलान हउ, आई है वही जंगल में शादी करे। हाँ, चला, चला, शादी करे आई। ए, ए, भाई, भाई, भाई। मार, मार, मार। कहे महाराज, ते घूस उस दे दे ना चले। ए, अरे चाचा, ई सरवा घूस देता। ए, चाचा, ए, चाचा, अरे चाचा, ए। चलो। सबेरे से जुटा है कोइले फोरे में, यहाँ सारे अपन बीन बान के लियावत है। कहत है चार पसेरी होई के बाद आहे दे। हाँ बाटी जुलमी, ए जुलमी, अरे पानी कानो लियाऊ के देबी रे, खाना वाना चाहे कुछ। तई तो और लड़कियों से ज्यादा उड़त है, तो सबेरे से था है मान कहाँ बाटी तई। खाए यही कि नाय, पानी पिए बाटी कि नाय। बुढ़ाई जाए सरवा, लड़किया रहे तब सांसत, लड़की रहे तब सांसत। दोनों एक्को विधा रहा इस बाव। ये का करत है तू? ये भाई, वो लड़के बीन के लिए आए थे। आज बिटिया का करत बा? का भाई, घास से गई? हवा लड़िया मतलब बनावत बाने, हम पकड़े हैं। का बात है? लड़िया बना बनावत बा। कहाँ? हवा, हवा। हवा बैठा है, हवा। कहाँ बा? हवा, हवा। आओ चलो। आज वो देख, आज तक के खानदान में दाग ना लगाए रहा, ई कुलच्छनी का आदमी कहाँ से हमारे कोखी पैदा हो गई है? अच्छा, भैया, आज के आवे यहाँ बतावा था, जा लिया के आवा ससुरी के, आज काट ना बिना बिटिया खोज जा, ठीक बाटे, जवन गुस्सा लाग बाटे। पहले ही छोड़ दे, ए। अरे, देख, मोइन, मोइन जंगलवा में मंगल करत रहीन। तू छड़ा यादू है, हाँ? नाव बोरत हुआ हमार। अरे, अब नाव चला दे को। नाव बोरत हुआ हमार। चश्मा गिर गया। अच्छा, चश्मा तोहरे बहुत मोहि लाग बा। और हमारे इज्जत ना तोहे तन के खियाल बाटे है। चश्मा मोह कौन सी ससुरी आप तो की? मुंह फाड़ जाए भाई। हाँ, तो जबरदस्ती के करे ना, अगर तो शादी कर जाओ। अरे राजू, एके हम फेंक देब गोमती नदी में। नहीं। बह जाए ससुरी, मर जाए, ठीक बाटे। महाराज जी, अब शादी कर जाओ, तो गलती के नादान है भाई। जा। चला। नादान है। जा भाग घरे में, भाग, भाग, भाग। जा, घरे में जा। जा भाग जल्दी से। जा, घरे में। आठ ना ससुर पाई, अबे लखा था किसी की। ऊ सरवा कहाँ बाटे? है भाई, ले साड़ी के। ए, ए, भाग दे, घर। कहाँ घर सारे? ए, चाचा, चाचा, माफ कर दे, चाचा, ए, ए, चाचा, माफ कर दे। ठीक है कि दुनिया से नमक कहाँ सारे? चाचा, माफ कर दे। सारे। ए, ए, चाचा, माफ कर दे। उठ, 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 मार सारे। ए, ए, चाचा। जाए महाराज जी, महाराज, महाराज जी, यार, जो गलती की है, जाए, जाए। अब यहाँ तो शादी के जाओ, वही भलाई बा। इस गुस्सा लगी भाई साहब ना। जा, जा। पुले पास ढकेल दे, सारे वही में मर जाए। जा, जा, अब तो गलती की है, अब दोनों में शादी के एकर माई बाप का वही भलाई बा, देखत ना है सारे का बा। हाँ। ए, जा, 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 मार दे, कितना आया? सासू नहीं जा। कुकुरी की नाई मोहल्ला के ससुर चला हन इश्कबाजी लड़ावे। सारे। ये देखो भैया। जाना? अब तो जवन भा तवन भा, हैं? हम तो यही सोचत ही, अब एनहन दोनों मिला के शादी कर शादी कर दे अब, हाँ। ना? ये मतलब यही लागे। हाँ, ये मतलब शादी कर दे। मंदिर बाटे, तुरंत शादी कराए दे और सरऊ लिया के जाए। जाए। हैं? हाँ, चल। अब कौने का सब ये करबे। हम लोग करब शादी करके। और मारा सारे के। ए चाचा, हमें ज्यादा ना बुलाओ, नहीं छेड़छाड़। ढकेल दे सरऊ, वही मर जाबे ससुर घरे, तोहे ना जाए दे सारे। हमार भाई रोवत है, बुलावत है, छेड़छाड़। भाई सरऊ, अब भाई ठीक है। बहुत कुछ आया हो, जंगलों में लेके आए हैं। ए दे, सुन पहले सही, आखिर बताओ, तोरो घर की इज्जत ये जाए ना, हमरे घर की इज्जत ये तै सारे ले ले बाटे, हाँ? अब बताओ, ओका हम केकरे हाथे दे, बताओ तै। केकरे हाथे दे? हाँ? अरे भैंसी भैंसा खाते दे दिए, चाहे जेकर हम ना करब साथ। कैसे ना करब? मार। भैंसी भैंसा तियार है। भैंसी तियार कर, चल। चल। वाह बेटे, मौज कर दी। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। ए रे, ले, पहिराओ क्या? हम लोग का यार। कटवाओ कर सरऊ अपनी दाई। धर, भाई, पहिराओ सारे। हमार बाबू मारी। जल्दी पहिराओ रे, देखत है बा। हाथ से वाला, हाथ से वाला लग जाए खाए। ए बाबू, आशीर्वाद बा दे। चलो, खुश रहो। जा।